बिन ले सबेरे सबेरे दाल चावल डाल देबे, और नाई खिचड़ी उचड़ी डाल देबे। इमे कुछ देखात ना आया है कुछ। हाँ, यहाँ हमरे बेदू कमाई के 3 दिन होइ गयो, अबे कुछ निकरा नहीं आज तक। चली बिन ले जल्दी, आज आटा चुग्गा है, दाल चावल डाल देबे, जल्दी जल्दी बिन ली और बनाइ ली सबेरे सबेरे, नहीं भाई गदेला सोइ जात ही, नान नान गदेला, तो फिर नहीं ठीक रहा। चला बिन ली, नहीं होए कांकर पाथर सब चबाई डाउब हम जल्दी से। अब न बिनी। ई का बिनत है छोटका? ई चाउर आ दीदी। ई चावल बड़ा मोटा मोटा लगाए दे, पैसा भेजी थी महीन धान लगावे के, तो तू मोटकवा लगाए देत हू। आई महीने तो आ लगाए ही। हमका एके मतलब देखात ना आया है, बताई दे दिया है। हम महीने लगाए तो ओका चाहे देखाए चाहे ना देखाए, चलते ही दाल चावल बनावे। एका हम मोट मोट चाउर और ना खाब, हमका भी ना, और लिट्टी और चोखा बढ़िया से बनावा, उहे हम खाब। अटवा तो नहीं दीदी। अब चाहे जहाँ से लावा भैया, ओका हमका चाहिए। अब जात ही हम, एका हमका बनाए रहू, अब वहीं आवत है तो हमका मिले के चाहिए। ये कमाए के नहीं आवे, वहीं रहे तबो। हुआँ परी रहत, वहीं परी रहे तबो जीव उबियाए लेहे बाटे। जब अइहें तब ऑर्डर फरमाइहें, जब अइहें तब ऑर्डर फरमाइहें। एक तो हम ऐसे उबियान रही घर के मनई से, आए के और जीव उबियाए लेहे यहाँ। अब इनका चली हम जौन आटे जाँते में पीस के खियाई। आहा दीदी। हाँ बाटे, आवा। अरे चप्पल उतार दी, आवत ही, पोछा ओछा लगाए है ना। पोछा ओछा बहुत लगाए है दीदी। हाँ बहिनी, चप्पलवा तो का पहिरे आवे के रहा, बैठ। नहीं, पहिरब ना, वो उतार दे ही। अब फर्शिया बैठ जा, कोनो दिक्कत नहीं है, पोछा मारे ही। हाँ, एकदम चमकत या बढ़िया है। हम आए हैं, हम कहे तोरे जेठनिया आए, तू लइया मिठाइयो ना दू। का बहिनी, तू मांगे पहुँच जात हो, वो सीधे मुँहे बोलबे ना भाई, जब से आई 3 दिन होइ गए आज। हाँ। वो बतावत गया, हम चक्की में पीस के खाइत है, वो आए यहाँ कहत हैं, "हमका लिट्टी चोखा चाही।" आज आटा रहा ना, हम सोचे दाल चावल बना लेब। हाँ, सही है भाई, ना यहाँ तब का करबे करे। अब फोन ओन कइ के आवे तो हम सब दुरुस्त कहे रही। सही। फोन ओन तो करिहैं ना, वैसे आए के पहुँच जात हिन। अब का करी बतावा तू? हाँ, ई तो सही, अब बतावे के चाही भाई, आपे सब मनई व्यवस्था करत है। गाँव के मनई ऐसे देखा था, पूरा दिन दौड़त रहत ही। अब जात या 2-2, 3-3 दिन आटा चुक जात है, तो हम सोची चला दाल चावल खा ले। हाँ, चक्की बिगड़ जात है, भेजा तो। अबे आए ना, अब कहत ना कि हमका जौन अटे भाई लिट्टी चोखा चाहिए, हम दाल चावल ना खाब। आ देखत या पूरा जौन अटे अपने सेवारी भरे महीन चाउर लगाए रहे हैं, कहत या ई चाउर तो हम ना खाबै, ई जौन मोटा है महीन खाबै। नाही तो आज धान बहुत नीक रहन, हम देखे है, चउरो जौन अटे बहुत नीक है। मुला ऐसे जान ला कि लगाए रहत ही हमेशा 24 घंटा। सही है भैया, वो भाई अब शहर के खाए यहाँ, हुआँ भाई बहुत वैरायटी होत ना चावल। छाटी दाल बघारी रोटी। हाँ। कैसे कहती, छिउकी दाल बघारी रोटी। हाँ, सही है। अब एका खाए यहाँ एक मुँह लागे। और का, जे शहर के रोटी खा लेती, उनका गाँव के रोटी पसंद ना आवत। ऐसे रोटियाँ बनौबू ना, तो उहो कहीं हटवे, बेकार है, रोटिये बेकार ये है। उहे कहती, इतना नीक जौन अटे हम अपने जानदारी में बनाई थे, मुला जान लग जब से आई हैं, बोलतीन रहत ही। हम सोची 4 दिन के आए हैं, का बोली, बोले बोलाए ठीक ना आया है। सही है, बोलबू तो ये कहिए कि टास के मारा जौन पहुँचिस, लड़ाई करे शुरू होइ गई। उहे कहती कहिए हमार हिस्सा पूरा बोए हैं, अबे जौन अटे आई थे समय से खाना नहीं देतीन। हाँ। अब चलत ही जाते पीसब थोड़ के गेहूँ, तो लिट्टी उनका भरे के बना देब, अपना सबका दाल चावल बना देब। अरे कह दे के रहन दीदी, आज खाई ले जो ना, अब चक्की देहे ही, जब आए पिसाए के तो बनाई दी। ए बहिनी, एक्का वो नहीं सुनतीन, चाहे जितना कहा है और का। अरे तो अबे तो वैसे सेब संतरा भर के लाए हुइहैं शहर से, और मिठाई लाई धरे हुइहैं, ओका खाए वैसे न जगह रहे। का जनी कुछ निकरा नहीं। हाँ, निकलत ना बहिनी, एक ही हमहू सबका लाई मिठाई ना दी, चाहे जे आवत परदेसिया सब जौन ना मिठाई लेके देत ही। कुछ नहीं निकरा, हम का करी, एक ही गदेलो खाते कुछ नहीं धरती, बिस्कुटो एक पैकेट। सही है, कुछ नहीं निकला, ई तो बात सही कहत है। हम तो कहे जाई जौन अब आए के बादो न मिले जौन कंजूसिन यहाँ का बताई, हम तो भैया तरह मनई ना देते। अरे बहिनी, अब चलत ही पहले हम जाब खेते बहिनी, मोरवा बहुत हमरे गेहूं जाई है। हाँ, हमरो खेत में बहुत बहलोली बा, जात ही तोरे मिठाई चक्कर में जान ला हमार गेहूं नुकसान होइ गया। अरे हमका इस तरह जिन कहा बहिनी, जात ही अब आओ तो फिर जौन अटे पीसब तो खियाओ दिन का। इतना मिठाई लाई, मनई शौक से देत है, हम मांगू आए, तबो न झूरा झार हाथ लग जाते, मनई कहिए कबो भाऊ, तबो कुछ न पाऊ, कौने घरे गए रहू मांगे जा कहिए। अब ऐसे ऐसे आया है, मनई थूकी है, जाए केवाड़ा बंद कर दे, हम भैया चली जाई जल्दी से, ले आई हरियर पात। आहे हिलान उलान कि नाही है? ये भैया, अबे तो एमे हिलानो नाहीं न, चलत है उचारा तनी तनी, होइ जे रच्चे भैंसिया खरियरवा बस। जल्दी जल्दी उचार ली, अबे घरे खानो बनवइ के है। बड़ा दिन बाद आए, 4-5 साल बाद शहर से लौट के आए, सब एकदम बदल गया माहौल है। खेतवा त इहीं हमार रहनी, सब कैसे बदला बदला लागत है कि हम चीन्हिन नाय पावत है, चलत ही देखी थी। पूरा एकदम सब बदल गयो भैया। का करी, इतना दिन के बाद आए, चली खेते ओते देखी, बथुई उथुई मिले, गाँव में बथुई उथुई मिलत है, साग ओग बनवाउब छोटका से अपने। हम का जनी का करत है, का रे छोटकी, हमें का करती है? बताई दीदी, पानी लगाए रहे, गोहुआ उचर गया है, हमके माटी लगा दी हरियरिया। तो दूसरे खेतवा में कौन माटी लगावे के जरूरत है? दूसरे के ना दीदी, आपन आटे। आई आपे खेत आटे? आई आपे तो हइये आटे, तोके पता नहीं है। ई कैसे तू खेतवा कई डाऊ? का हम खेतवा भाड़ा दे रहे का? एका मारे हम ई खोदाई डाए का तालाब बनाई डाए बाटी तू? तालाब बनाई डाए रहे, का करी, जब जौन अटे लॉकडाउन लाग रहा है तो पैसा कौड़ी देती नहीं रहो कुछ। नहीं, नहीं देत रही, टाइम टाइम से तोका पैसा भेजत रही ही। लॉकडाउनवा में। लॉकडाउनवा में तो देत रही पैसा। हर महीना 10-10 हजार तोका भेजत रहे खेती करे बिना। तू मारू खेते के माटी बेच डाऊ। आई या दीदी, का हम जो ना सब खाइ लीन, घर से लेके खेतवा तक पैसा। कई का डावत रहू? का का डावत रहे, बतावत है दीदी, घर से लेके बहरे तक पैसा तो लागत है कुल, का करी? न तोका सिंचाई देख होत है, न कुछ देख होत है, सब मशीन वशीन गड़वाई दीन है। तू मारू सारा लीप के धई दिहू खेत, नाश कई दिहू। यही रहा 6 महीना, पता लाग जाए कितना हम लीपत ही। 5 साल के बाद लौटी हो, हमका फोने पे तो बतावत रहू बड़ा बड़ा ऊ कि सब सही है खेत बारी। हम कुछ नहीं बतावत रही, बतावत गया सही है, सही है। कितना मनई जौन अटे, जौन कई के कर्जवा गए रहू इतना, सब एक जने रोज पहुँचा रहा है। हम कौनो कर्जा नहीं कई के गए रहे, हम सबको भेज के दई दे रहे। फिर तो आए मन से धुआं काढ़े रहत रहो है। सब देत रहे है, का जनी देत रहू को धई लेत रहू सब। जब तोहार मनसेधू जौन अटे सब कर्जा कई के गए रहा, जब जैसे आवे संजग सबेरे मंगवनिया आ जाए कर्जा कई, तो का करी? हम तो भेजत रहे पैसवा, ओहिन से बचाए के दे नहीं सकत रहू हो। हाँ, कर्जवो देई, हम लगाई, कहाँ कहाँ करी? करत है, ओका सब का कई डावत ये है? का निकरत है, खाइन भरे खोबे करत है, वहीं 10 बिस्सा में तू हम जानत गया, वहीं राजा हो जाब बेच के। अच्छा, तो 10 बीघा के 10 बिस्सा बनाए देती है। का करब? हियाँ बहुत मेहनत गया है, तब निकरत, ऐसे ना निकरत, दुनिया में साँड़ घूमत हैं। 10 बीघा खेत के 10 बिस्सा बनाए देती हैं कि जहिया कुछ हमका जनबे नहीं करी, शहर में रहत ही तो। ए, देख ले दीदी, अब की आए है, तू बाँट लिया, जानत गया, हम उगियाए गे, सुनत सुनत जब आवत हो तब चार ठी बोलत हो। मारे यहाँ का तालाब खोदाई दे, यहाँ जना मछरी हमें जियावे का, एमे का होए, तितली भंगरैया होई गया है। ना होए तो आपे बाँट ले, हम तो हिस्सा न बोब, हम अपने चाहे खा चाहे उपवास करब। हाँ, बाँट लेबे करब, हम आपे चाहे ऐसे परतीन छोड़ देब, तोहरे भरोसे सब छोड़ के गए रहे, मारू सब नाश करके धई दू, तो का हियाँ के मलकिन बनाई दीन है तो। नहीं, हम तो मलकिन जी बनावा, हम हियाँ करत ही सब जौन अटे मेड़ कोन छोलत ही, साफ करत ही, सब करत ही, चिकने चिकने आवत गया, खात गया, छाँटी दाल बघारी दाल तो हम तो कतना कह पाऊ, आपे भैया करा, जानत गया कि नहीं? मारत यह मेड़ सेड़ देखत है, चारों कोई दिस बहि जात है, मशीन गड़ाई दीन कि आपे बढ़िया रहबू, हुआँ सिंचबू पतबू। सब कहे बाटू हमरे बरे, हम जानत ही जितना कह दे है यहाँ सब जनी। और लिट्टी बनवे के कहे तो कहत हियाँ जांगर चोराए के थबी न चली आऊ। लिट्टी का भैंसी कोयर पाती न होए? अरे, 2-4 दिन रहबे करब हम, हियाँ नवे खातेन कोयर। हाँ, भैंस न खाई। भूसा अकेल खातेन। हाँ, भूसा अकेल खाइए। भूसा खरीद के धरे बाटू तू ना। छीट ले है, अब छीट के चली आवत ही, जाई, चली जाई घरे। हमका लागत है ये देवरान जेठान फिर हियाँ इकट्ठा होई जाई, लड़े लागी का। जब जब इनके शहर से आवत ही मनई, तब तब इनके घरे किचहनी रहत है। देखत आज सेवारी में इतना मनई भरा है, इनके सबके नकियो कटे के ना डर लागत, एह तरह होई गे बाटी एकदम नीचिन होई गे। जाई देखी तो केथा बरे ये सब जनी किचाहिन करे हैं। आवा करे ना तो बोला जिन करा करा भैया, आप बाँट ले, हम चाहे खा चाहे उपवास करब, जानती है कि नहीं? का बाँट लेबै? छोड़ के गए मारू नाश कई देहू खेत, बाँट ले, बाँट ले, अब कुछ होए ना तो बाँट ले का हम कहत ही, तोहरे सबके कुछ लाज शरम है कि ना, बतावा ले। अबे दुइये दिन भा कमाई के आए, इतना देखत ह सब सेवारी मनई भरे यहाँ, ही कचर कचर दूनो जनी लाए यहाँ। ए, देखत ही बहिनी, तू तो हियाँ रहू, मारे हम तलावे का खनाई देहे बाटी। अरे चला ठीक आ, जौन होई के होई, होई के होई, ओका घरे जाए के समझ लिया। अब हियाँ सेवारी में तरह लड़बू जौन आटे, सब मजे लेत ही। देखे के बाद तो जीव तो जरी गवा। यही गुस्सा लाग तो बोले ना लागब। हम कहत ही कि जब इतने दिक्कत रहे ना तो शहर जिन जावा करे ही दुनो जनी, आपे आपे खेत लइ ले, आपे बोवा जोता, यहीं परी रहा। और यह तरह बेइज्जती नाक जिन कटवावा गाँव देश में रह के। अरे हम कहे रहा दुनो जनी अलग अलग बनी रहे, आपे ए हियाँ रहिहैं, हम हुआँ रहब आपे। कहाँ बनी रहे, जब से मारे है सब जौन अटे इज्जत पानी सब धोत दाए बाटू, अपनी जानदारी में पावत मुनत रही, इतना करत रही थे, तब वही दिन देखे के है, आत गया, अब जस देत गया। अरे तो हम खेती नाय कइ पाई, ई बिना तोहरे भरोसे छोड़े रही थी। तो हमका जौन अटे हमहू न कइ पाउब, जब तू ना कइ पाऊ तो हमहू न कइ पाउब। काम खेती करे बरे ही दे जा दिया टिकुरी आपे, जैसे मन कहे तैसे करा। अरे तो जब मटिया खोदावे लागू तो एक आखर फोन नहीं कइ पाऊ? एमे हम जौन अटे मुर्गी खाद गिरवाए ही। का जानी मुर्गी गिरवाए है, मनई गिरवाए है, का तो अब तू ही जाना। इतना नीक गोहूँ है। जा तू, का एकदम से नकिया काट लेत यह जौन अटे। एकदम देखत यह इतना पब्लिक मनई भरा है सेवारी में, सब कोयर पाती करता हूँ, घर चलतू नहीं, चाहे मर जात जाऊ एक आध जनी तबो संतोख रही, मगर हियाँ सेवरिया में जिन। ए बहिनी, जब आवत ही तब हियाँ नौटंकी करती, हम नाही जानती है कौनी तरह हियाँ बितावत ही, कौनी तरह नहीं बितावत ही, केहू देखे वाला नहीं है। ये खाली जब हियाँ कच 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 चरखी हो जात ही। अच्छा चल रे छोटकी, अब शांत रहो, जवन करे यहाँ तवन कई डाए यहाँ, अब चल घरे हमका लिट्टी बनाए के दे जल्दी। हाँ, बस। वही घरे जात जात जा, वही अब जवन होई गया तवन होई गया। अब जवन करे है, लेकिन अब ढंग से रहे और एक अब देखे खेते में खाद ओद बढ़िया गिरवाए देहे, और पैसा भेजे में दुई बोरिया डाई डाई देहे। अच्छे सोए, और चल पहले लिट्टी बनाओ, चल उठ। चला। चल। अब हियाँ लड़त जिन जाऊ, जाऊ ही घरे जितना लड़े खोए लड़ा, वही कचर कचर करत जाऊ। देखा तो तू सब मारे है, एकदम गाँव को नाक कटा देती है। रुका दीदी, हम तो भूल जात रहे, कहे रही कि ओका मोटर चालू के चली तो। बड़ा नीक नीक रस्ता बाटे, सम्हारे के चलाई के है। तू आवत है। जल्दी आई। तू ही रहा दीदी, नहीं गिर पारबो, हम चलाए के आवत ही। अरे रुका छोटका, महू आई तई देख लेई मशीनिया का कंडीशन है। का रे, हमें बटनिया का कई डाए तय? हे देखा, हमार दिमाग जिन खा जानती है कि नहीं, जीव गुजाल है, आज जब से आए हैं, हमारे जिया पहाड़ कर दे हैं। अच्छा, चलाए दे, चलाए दे, खाए ले, ओ बे दाली ओली में डाल के चलाए दे। दाली में डाल खाए ले हैं। तुम दाली में डाल चापत होबू। आए हमारे यहाँ नरक के है, जीव गुजाल है, हम रहब ना तोरे साथ, जीव गुजाल, हमार जानती है कि नहीं? चल, चल, जल्दी। सोनी जाई रे। ई मड़हिया में एका तो पैसा दी थी, कही थी हमें घर बनवाए ले, तो ई पैसवा का जनी का कइ डावत है, देखत है मड़ही में 72 छेद है, का जनी सब ही मोटरी में चला जात हुई, पानी एक्को न रुकत हुई, सब नाश कइ दे। एहमे तो का लेंटर लादे कहे रहे बनाई डाऊ ना। तू सब कहत रहा तू, हम कहे हिसाब ना कर पाऊ, जान के नहीं। अच्छा रुकी रहो रे छोटकी, मौक लियाए चल। अरे रुक रे छोटकी, भागी चली जात बाटे, लियाए चल। आवा। अरे, ई पंपिया ऐसे कैसे बहाई देहे बाटे? हे देखा, बहुत अब बर्दाश्त करे, बर्दाश्त ना करब, जान के हक नहीं, हम ठेल देब, निपोर जाबू वहीं। अरे, गोड़ हाथ टूट गया था, चला, हम नहीं चलब ना, आग ज्यादा जिन मुता, हम सवेरे सुनत सुनत हाथ पाक गई, यही में से ठेल देब। अरे, गोड़ हाथ टूट जाए, चला, चला। हाँ, गोड़ हाथ टूट जाए। जब तो दोनों करे तो उसी मोहरा न लेना, तब तक तुम सुधरबू। जब मारे ही दोनों बोलत नहीं है, मारे यहाँ अति कइ डावत यहाँ एकदम। अरे भैया, ऐसी पंगा ना ले, टिड्डही है, मारा ढकेल दे तो टूट जे गोड़ हाथ, हम ही सबर करब। चल।